दहिजरी पूत बूम बूम लगाए है, करवासन किहे है एकदम से। एक तो गाड़ी का आवाज, एक तो तोर आवाज, और परेशान कइ दिहे बा। आई ये बड़की जीजी, रिसही ना पड़ो, लड़िका है जानती हउ, ओकर ई शरारती आदत बाय, ऐसे उ घरहूँ करत बा, रिसही ना पड़ो। आ चलो बड़की जीजी, जल्दी जल्दी चलो, पहुँचा जाई, हुआँ कुल सामान खरीदा जाई, आ दुनिया भर के मेकअप का सामान लिया जाई, जानती हउ बियाह परा बाय, त सजे बजे के काम लगबे करी। आई का रे दहिजरी पूत हर वक्त बूम बूम किया, बड़की जीजी सही ही कहत हई। कनवा लगा कनफोर करबो त बोलिहे नाई। अब सुनिउ दखिनहा, सुनिउ। अबहीं त कहत रही लड़िका है, लड़िका है, ऐसे करे रहत है, बोला करत है, तौरी से लागत है। आई चलो जीजी, हाली हाली चलो, हमरे त खुशी सूझा बा, मार्केट जाई थे बाजार करे। देखत हउ, आज बड़की जीजी हम 500 रुपया अउ सलोनी के पप्पा के जेबी में से निकाल लेहेन चुप्पे से। आ कहेन आज जाब हमहू मेकअप का सामान लेब। सभे मेकअप लगा लगा सुंदर होत ही तो हम काहे ना होई बड़की जीजी? तब आज हम निकाल लिहन है। सही किहे ललकी, सही किहे निकाल लिहे। कम से कम यही बहाना मेकअप का सामानो लइ लेबू, बाजार कइ लेबू। आ जानत नाई हो, मर्दन के आदत इहे हुए, जब मेहरारू मांगत ही तो कहिहैं हमरे एक्को रुपया नाई है, एक्को रुपया नाई है। और कौनो काम काज लाग जाए तो झट से 500 के, 1000 के नोट निकलत है। जानत नाई हो, ऐसे ही होत है। खाली तोहरे सलोनी बप्पा ऐसे नाई है, हमरे झिनकू बप्पा ऐसे करत है। आ हे बड़की जीजी, हाली हाली चलो, हमरे पेटवा में गुड़गुड़ी होत बा, आई सुगंध आवत बा चाट चाउमीन के। जल्दी जल्दी चलो बड़की जीजी, बिना खाए हमरे बर्दाश्त ना है। ये बड़की अम्मा, ये बड़की अम्मा, हम गोलगप्पा खाबे, गोलगप्पा, आ कुल्फी खाबे, कुल्फी, जानिउ? और बड़की अम्मा, हम्मे शेरवानी सुटवा के देवायु, अम्मा से कह दियो ना, अम्मा से कह दियो, हम्मे शेरवानी सुटवा देवइहैं। आई भाग रे दहिजरी के पूत, तोर त और एक एक ठो लीला रहत बा। पहिले बजरिया पहुँचे दिया बा कि पहिले गोलगप्पा ये खाई लेबो, तहार दखिनहा के जीव लल्लाने रहत है। जहाँ जाबो वहाँ बस चाट चाउमीन, चाट फुल्की, खोंचा इहे चाही। आ देखत हो, ललकी चुपाई मार बैठी ही, कुछु नाई बोलत है। तोरे दुई जन के बस गुड़गुड़ी सवार बा पेटे में। चलो जल्दी से खवाई। अब का बताई भैया बहिनी लोग, चाट चाउमीन के नाम सुन के तो हमरे पानी आई जात है मुँह में। अला बड़की जीजी जानत ही कि ललकी बड़ी नीक ही, ललकी नाई खाए जानत चाट चाउमीन, लेकिन इन्हें का मालूम है कि हमरे मुँह में पानी आवत बा। कहब नाई, कहब नाई। अबे जब खड़ा होइहैं सब ठेला पहिया तो हम खाबे करब, गर्ज होई तो कहबे करिहैं तहूँ खाई ले ललकी। तो दुई चार प्लेट मार दियब, का करे के है, कहे कवन फायदा, चाहे बड़की जीजी चार बात खाली सुनइहैं बस। ये ललका जीजी, तहार सही नाई खाए मना कहत है, बोलत नाई हो। आई भाग रे दखिनाही, चलो पहिले बजारे, मेकअप का सामान खरीदो, कपड़ा लियो, और तब जवन पैसा बची तब देखा जाई। चाट चाउमीन के कवन बात है, सब खाई त हमहू खाई लियो। यह देखो भैया, यनहु के मन में गुलगुला छनत बा चाट चाउमीन के। मना है लेकिन कह नाई पावती हैं। चलो, आज हम चाट चाउमीन के दुकान पर इनके लोग का रुकई ना दियब। या बड़की अम्मा, हमार कहिए से नाई मन कहा था मोमोज खाए, हम मोमोजो खाबे, अउ बर्गरो खाबे, जानी? सुन कलुआ, ते चुप्पे से जाए, चाट चाउमीन जौन मन कही जौन खाए, आ हम ललका दखिनहा जा मेकअप का सामान खरीदे लागब, तौली ते खाए का जाए, इनके लोग के खाए ना देब, इनके लोग के बहुत जीव छुटकत बा। अरे टोपिया हे, तनी मेकअप का सामान निकाल तो, जितना मेकअप का सामान हो कुल निकाल के धई दियो, हमें कुल चाहिए। ए आंटी जी, का आंटी जी, तुहू ना ऐसा अनाप शनाप नाव लेके बुलाइबो? अरे हमार खट्टू नाव है, खट्टू, खट्टू नाव लेके बुलाओ, खट्टू। का चाही? ए तुहैं चटकवा धरे, तुहैं हैजा माई लेके चली जाए, तुहैं हम आंटी जी देखाइत है, आय दहिजरी के पुतऊ, आंटी जी हम्मे कहे हो आंटी जी। मने हो लियो दादा, हम कौने जवान मेहरारू से कम हन, हमें आज इनसे आंटी जी बनाई दियो है। आय दीदी बहिनी नाई कह सकत रहे हो, आ वही खट्टू व पट्टू व टट्टू, तारे खट्टू पट्टू सब में नाई मतलब है दहिजरी के पुतऊ। आ हमें चुपाई मार मेकअप का सामान दे दियो, हमें आंटी जी पंटी जी ना कहो, नहीं तार दुकनिया उकनिया बने ढकेल उकेल देब गिर जाई, जान ले हो। अरे आप तो नाराज होइ गयो, हम आपका ऐसा कौन बात कह देन जौन आप नाराज होइ गयो? अरे आप हमसे बड़ी हो तो हम आपका आंटी जी बोल दियन तो कौन गलती कह दियन भाई? गलती ना है, बहुत बड़ी गलती कह दियो है। हमें आज के बाद आंटी जी कहो ना, एका जान लिहो। तोरे दुकान पर मेकअप का सामान लिया है, ते ही सबर कह लिया, नहीं अब तहार दुकान दौरी कुल यहीं से अब यहाँ का बाहर कह दिए, समझ में आए? आ ये बड़की जीजी रे, सही ना पर समनवा लिया चलाओ, जानियो। अरे आंटी जी कही दिन मने का होई गए। अच्छा जुल्फा, अच्छा तुहे अब आंटी जी कहे तो का हुई? आज इनसे हम आंटी जी बनाए दी ना, हम आंटी जी लायक है, हमरे उम्र के लागत ही है, अब हम आंटी जी कहा थी, हाँ? बताओ तो हमें बुरा न लागी? अब तुहू मने सपोर्ट मिल गया थी, अब आज के बाद तुहू लेके आई ना जुल्फा, भतार काटो। अरे ए भैया, तनी समनवा निकारो, अब बड़की जीजी सटक का है, और समनवा दियो, जावा जाए ना, लेट हो जाए तो घर में चार बात सुने मिली। देखो बहन जी, इतना सारा सामान लगा है, जौन जौन सामान चाहिए नाम बताओ, हम तुरंत निकाल निकाल दीत है।